चली बहिनी, घसिया लइके जल्दी जल्दी घरे चली, नाई कहूँ दहिजरा का पूत कलुआ आइ जाई, तब छेड़ी। और देखत है तो तुरंत है गनवे गावत है दहिजरा का पूत। आय, ई फूलगेनवा के ऊपर घास कौन लगाए रहिस है? सारे एका मार डरी है, बाढ़े नाई दी है कुल। घरा वाले सारे करे इतना काम करावत हैं। चली देखी फूलगेनवे हो कि केउ दूसर हुए। कहो फूलगेना, हमरे रहत सारे कवन घास तोहरे ऊपर लदाए दिहे हैं? कौन एक सारे के सामत आवे, कवन कल्लू के नाई जानत बाय? मारे हैं सारे, काम कराए कराए मार डारत बाटे। अरे मोर माई, जौने बात के डर रहा वह होई गए। ई दहिजरा का पूत कान कहाँ से पिछवा पिछवा पहुँच जात है। जैसे कहूँ निकरो, कौनो काम करे करती, ई पट्ट से शैतानवन की नाइन हाजिर होई जात है दहिजरा का पूत करैठवा। अरे यारी गोरिया हो कैला यारी गोरिया, घसियरिया के बहनवा कैला यारी गोरिया, घसियरिया के बहनवा कैला यारी गोरिया। देखो कल्लू, हम देख के गाना वाना ना गावा करो, जानियो, नहीं तो हम जाके दखिनहा से कहि देबै। काव कहबू, काव कहबू, हम तुम्हें छेड़त रहन, और एक बात और सुनि लियो, तू हमरे मम्मी के नाव वो लइके ना गोहरावा करो, जानियो कि नहीं जानियो? ऊ काहे करती तोहरे मम्मी के नाव लइके ना गोहराई? कौनो हमार कुछ लागत ही का? अरे अपने सास के केउ नाव लइके गोहरावाला, हाँ? तू हमरे मम्मी के नाव लइके गोहरावत हियो? वह कहिए से हमार सास होए लागी हो? एक नंबर के लड़ाका, पूरे गांव में सबसे लड़ते रहत ही, वह कड़ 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 कड़। और वह हमार सास बने लायक ही? करेठऊ हम तुमसे बियाह करबे? तू कैसे सोच लिहो? का तू हमसे बियाह नहीं करबू? तो हमरे मम्मी के लड़ाका बनावत हो तू? तब ठीक बा, हमहू तुहे रिजेक्ट करित बाटी। हमहू के ऐसन पतोह नाई चाही जौन अब हमरे महतारी के नाव लइके गोहरावे। मुँह देखे हो करेठऊ, भूत यस बाटे, तुमसे के बियाह करी? हाँ? अरे बियाहे कत्ती तो बिल्कुल लाइन लाग है, लेकिन अब काव कही, तुहिस बियाहवा करे के हमार मना रहा, लेकिन तुहे अब रिजेक्ट करे के परी। हमरे मम्मी कैसन उल्टा सीधा कह दिहू, तो अब हमें गोबर और घास काटे वाली मेहरारू नाई चाही, पढ़ी लिखी मेहरारू चाही। ये देखा, यन्हे करेठऊ दहिजरू के पूत के। यन्हे पढ़ी लिखी चाही, एको अक्षर पढ़ले नाई है अपना। स्कूले जात है तब बस्ता छोड़ छोड़ भाग आवत है स्कूले से। यन्हे पढ़ी लिखी मिल जाई। अरे हमें अंगूठा टेक वाल तो तुहे मिलबे नाई करी, तो पढ़ी लिखी कहाँ से पइबो तू? फुलगेना, अब तू बहुत बोलत ही, जान लियो। जवन बोलियो तवन बोलियो। और अब यह जिद पे तो हम तुही से बियाह करबे, ई जान लियो। तू ही मरो, और हम जाइत बाटी अपने घरे, हमें बहुत काम बाय। अबहीं गोबर बहावे के बाय, घास काटे के बाय, भैंसी पूरा खियावे के बाय। आ तू खाली यहर वहर खाली लफुअन की नाइन घूमा लो, और कोनो काम तो धाम तोहरे बाय नाई। इनके घरे मांग के खाबो, उनके घरे मांग के खाबो, दिन भर इहे तोहार काम बाय। अरे इहो तो एक ठो कमवे हुए, आपन बचाओ, दूसरे के मांग मांग खाओ। लेकिन फुलगेना, जब तू गुस्सा लियो ना, तब बड़ा नीक लागे लियो, बहुत सुंदर लागे लियो। जब तू गुस्सा में रहे लियो, तब बहुत सुंदर लागे लियो। हाँ, तो लागब नाई, भगवान हमें बहुत फुर्सत से बनाए रहिन, करेठऊ, तुहे नाई कि खपरी पेनी बनाए दिए रहिन। ओ, देखा, यन्हे भगवान फुर्सत से बनाए रहिन। तुहे भगवान फुर्सत से बनाए रहिन, तो हमें का इंटरनेट से डाउनलोड करे रहिन का? भक दहिजरा के पूत, तोरे मुँहे लागे बेकार बा। तब मुँहे नाई लगबू तो आओ गले लग जाओ। बड़ा नीक तो हइये हो गले लगावे लायक तू। करेठऊ, भुजैठऊ, दहिजरू के पूत। चली थे आज दखिनहा से शिकायत करी बाटी, तुहे कुटवाई थई हम। काव कहबू हमरे मम्मी से? कहि देबे कि गए रहन हम घास काटे तो हमरे पीछे पीछे गाना गावत रहिन, हमें छेड़त रहिन। गाना तो हमरे रग रग में बाय फुलगेना, तो गाना कत्ती तो कौन बात है, हम तुहे काव छेड़ दिहन है, हाँ? यह काम कराए कराए तोहरे घर वाले सारे तुहे मार डरी हैं, जानियो? यह गोबर पथवई हैं, घास कटवई हैं, यह कुल काम कराए कराए तुहे मार डरी हैं, जान लियो। एक नाते कही थई कि हमरे घर के बहू बन के चली आओ, कौनो दिक्कत नाई आई, आराम से बैठ के खायू, अब खटिया पर आराम से सोयू, कौनो दिक्कते नाई आई। लेकिन तू माने के तैयारे नाई हो, तब हम का करी? बड़ा आराम से खियाइबो तू। तब 10 रुपया अपना मांग मांग के खात हो। अबहीं कहन मोबाइल रिचार्ज करावे के, तब तोहरे कमाई में आग लाग गए, धुआं फूटे लाग रहा। तब नाई तोहरे बिलगात बा, इनके घरे आई जाए तो ये बरहो मिंजन हम बना बैठा खियाइहैं। दहिजरू के पूत नहीं कहे। हम तुमको निगाहों में इस तरह छुपा लेंगे। शिकायत कई दियबे, तब मिली लात जूता, कुल इश्क भुलाई जाबो। यही तुम मरो, हम जाइत बाटी मोड़े घास दे के, हमें इतना देर से परेशान करे हो दहिजरू पूत। हम जाइत बाटी, जाओ, यही तुम मरो। भैया, पढ़हू जात रही तो पढ़ाइयो छोड़वाए दिन एकरे घर वाले सारे। और अब बियाह करे के कहित है तो बियाहो करे के नाई कहत ही, कहत ही तुमसे करिया भुजैटस बियाह करब, के करी? अब हम करी तो काव करी, कवन षड्यंत्र लगाई कि हमार बियाहवा ऐसे होई जाए? बड़ी समस्या है भैया, तोहरे लोग के लगे कोनो सुझाव होए तो बताओ।